ओ, मिश्रा जी हैं भैया? नाहीं भैया, मिश्रा जी नाहीं हैं। कहाँ गए मिश्रा जी? वो अपने दुकनिया पे हैं, बताओ। अरे, हम पोलियो की दवा पिलाने आए हैं, घर में छोटे बच्चे हैं? हाँ भैया, लड़के तो हैं। तो जो है दवा पिलवा लीजिए। लाओ, हमें दे दियो, हम गेटवा खोलबे, हियाँ बाहर ऐसे खिड़की से बाहर दियो, लाओ। अच्छा, लियो, पिला दियो तो आप। हाँ, लाओ। आ लड़कवा, आओ, आओ, फटाफट पी लो हमार बच्चा। दो दो बूंद पिलाना। हाँ, पिया दी हम दो दो। या लो भैया, आप जाओ। अरे, नाम तो बताइए बच्चों का। अच्छा। इसका छोटे वाले का क्या नाम है? अप्पू मिश्रा। और बड़े वाले का? चित्रा मिश्रा। और इनकी माता जी का? ममता मिश्रा। अच्छा, अच्छा, और इनके पिताजी का क्या नाम? भार मारो भैया, मीठा हो एकदम से। उनका अपने पति के नाम लेबा, हम उनका पति के नाम हमरे यहाँ नाहीं लीन जात है। अरे नहीं तो नाम तो बताना पड़ेगा, आप किस जमाने में जी रही हैं? हमार जमाना जौन हुआ भैया, वह जमाना में हमें जिए दो, अकिल ना बाँटो हियाँ। अरे नहीं तो नाम तो बताना पड़ेगा। अच्छा, नाम हम बताए देबे, हम बतइबे ना, हम तुम्हें इशारा में समझाए देत है, अगर जान जाओ तो लिख लो, ना यहाँ से जाओ, हमार लड़के पी लीनी पोलियो। गजब है भाई। हाँ, गजब है। जे बड़े बड़े पुरोहित महात्मा जे होत हैं, जे ऐसे ऐसे लगावत हैं, ऐसे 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 कह के। अच्छा, अच्छा, चंदन। आई भले जाने भैया, बड़ा पढ़ा लिखा हो भैया। हाँ, बस वही, वही, वही। चलिए, बहुत बहुत धन्यवाद आपका। जाओ भैया।